अरे हे चौर मुसुक्कन ललकाव दखिनहा, जवन मजा टरेनवा के ऊपर बैठे में हई, उ अंदरवा बैठे में नाई है। ये हमार जिज्जी, बहुतै मजा आवत है ऊपर बैठ के देखो, ई तो पूरा दुनिया में देखात है। अरे हमार जिज्जी, टरेनवा जैसे लिल्ली घोड़ी है। अरे तोहरे लोग तो पहली बाजी बैठी हो टरेन में, हम तो बम्बई आयन गयन कानी कै बाजी बैठी हई। हाँ देखो, देखियो, हम जानत रहेन, आई जात है इनके बाती में घूम फिर के बम्बई। अरे जब बैठी हई तो कहित है, तोहरे घर के मने देखले नाई है का? हे बहिनी, लड़ो वड़ो ना हो के, दोनों जनी तो जहाँ चली जाई है, डेरा लागत है कि झगड़ा ना करे लागे। हे जिज्जी, कानी काहे ई बड़े जोर भूख लाग गए। यह लियो भुखानी। ए गठरिया में का धरे हो दखिनहा? अरे हमार जिज्जी, चना वना, बेसन वसन के सतुआ धरे हई। अब कहूँ जब उतरा जाई तो खाई लिया जाई, तब चला जाई तोहरे सखी यहाँ सब जनी। हे बड़की जिज्जी, ए नीक रही, इतने दूरे सखी जोराए रही, कम से कम इनके बहाना पहली बाजी टरियन पर तो बैठक पाई गवा गए। हाँ, सही बात है। अरे अबहीं हमरे तीन सखी इतने दूरे दूरे हैं कि टरियन से जाए वनके लगे। छोटलिए पर सखी जोराए रहन, लेकिन तो वनके लोग अच्छे अच्छे घर मा परी गई। हे जिज्जी, कहूँ रुकी टरेनवा तो वहाँ पेड़ वड़ रही बैठे लायक? अरे स्टेशनवा पर रुकी, स्टेशनवा पर, जहाँ रेलवैया स्टेशनवा रहत है। जिज्जी, वहाँ खाए लायक रही सतुआवा? हाँ, हाँ, बैठ के खाई लिहो दादा, भुखाई जाइलू तू बहुत। अरे हमार जिज्जी, सतुआवा ला है, एकरे साथे खटाई वटाई लेके आ है, अब चटपटा बढ़िया मसालेदार खावा जाई। अरे इनके आधा जीव खाली खइही में लाग रहत है चुटुर पुटुर चीज। हाँ, एक खाए में और बात लियो में दोनों मा आगे ही। जाओ दादा, कवन बात लीत है? ए, सभे जनी सुधे बैलेंस बनाए रहे और नहीं गिर जाबू नीचे गम से। हे जिज्जी, डर लागत है, मने मन सोच कहूँ यस ना हुआ तहार सखी कहाँ कि अपना तो अइबे करी, तीन जनी का और लटकाए लाई। अरे चलो भली भई, तनी धनी ही वह का कुल कही है। हमार जिज्जी, तब तो बहुत बढ़िया है। ऐसन करो ना सखी कि आप लोग आराम कर लियो, इतने दूर से आयु थकी मादी टरियन में। अरे हमार सखी, कौनो बात नाई है, मने जैसे पहुँचन है तैसे रस घोरियु है, ओकरे बाद में थोड़ेक देर बाद फिर चाह बनायु है, नाश्ता दियु है, फिर हाथ गोड़ धोई के आयन बैठन है बेड पर, ई आराम नाई करी थे तो का करी थे? अरे हमार कहे का मतलब है लेट जाओ सभै। अरे नाही सखी, कहाँ रोज रोज भेंट मुलाकात होई, एक रोज करती आहे तो वह सूती के बिताई दी दादा। अरे काहे एक रोज करती आहे, रुको 4-5 दिन तब जायो सब जनी। नाही हमार सखी, तनी कह मौका नाई है, झिनकुआ का बप्पा एक रात करती खाली बहुत कहे सुने भेजिन है कि अच्छा जाओ टहरी आओ, जब इतना मोहात हो अपने सखी का, 4-5 दिन नाई निपकान है हमार सखी। हाँ, हमरे लोग एक रोज करती प्लान बनाई के आवा गा है। ये आपका बखान बड़की जिज्जी बहुत करैली गौवा में हमरे लोग से। इतना बखानत रही, इतना बखानत रही, तो हमरे लोग कहन कि एक दाई कब्बो ले चलो देखाओ अपने सखी के घर दुआर। हाँ, तो यही मारा लेके आही बड़की जिज्जी हमरे लोग का। नाही, नाही, ठीक किहा गए, मनई के जिंदगी में और काव है? चली आवा गए, घूम टहर लिया गए, मिल मिलाई लिया गए, और काव है? 4 दिन के जिंदगी है। आखिर तो एक बात है, जैसे बड़की जिज्जी बखाने रही, सेम वैसे आप हो, तनिको हसान गुमान नाई है, इतना धन दौलत है वो। कानी काहे आपका कमरवा बरत है? अरे काहे ठंडा है, एसी है, हमें ये लथा है। अरे सखी, कहा जाए आपका कहूँ अलग व्यवस्था करी? आ नाही हो सखी, यहीं हमहू सूती जाबै, काउ अलग व्यवस्था करबू? अरे हम और दखिनहा एक पर होई जाब और ललका चौर मुसुक्कन एक पर होई जइहैं, परेशान ना रहो तुम। अरे हम यह नाते कहन कि गरहू बदन का हयू दिक्कत ना हुए। नाही, नाही, हमार सखी मने बताओ, ऐसन कौनो बात नाई है, सूती जाबै। अच्छा तो ठीक है, हम चली थे तब अपने कमरा मा। हाँ, हाँ सखी जाओ, हमरे लोग सूती तो बैठी थे, भिन्नही मुलाकात होई जब जागब। एक बोतल पानी धई दी फ्रिज का? अरे नाही सखी, उ फ्रिज फ्रिज का पानी ना धरियाओ। अरे गटैया खसुआए लाग हमार पी लिहान। फ्रिजिया तो हमरे है सखी, बकिल तो पनिया नाई पीत ठंडक का, बड़ा हयाड़ गम्मा करत है। गटैया उटैया सीके लागत है, दतवा बर्फ होई जात है, हमारा नाई पीत सखी। और तोहरे लगा पी लिहन कि अब यह कहबो कि नाई पियत ही। अरे नाही, जब परेशानी होत है तब का करे पी लिहू, बताई दिहे होती तो नल के पानी दे दिहे होई हैंड पंप के। ये हमार सखी अब रहाई दियो, हमार तो भगवान मालिक है आज। ये मोरी मैया, ये ऐसन जिज्जी कहा थी जान परत है कि मर जइहैं रतियम। अरे भागो भली, कुल का बकत हियो। अरे ये के हुए, ये का लागे तहार सखी? अरे गाँव के हुए, देवरानी लागे। अच्छा, अरे हे जिज्जी का सखी, अरे हमरे लोग मा बहुत जमत है। अरे जमत ना तो कैसे होती आप लोग साथे इकट्ठा होई के हमरे घरे? हाँ भैया लोग, बहिनी लोग, अपने सखी किहाँ आ हई है, उनका घर दुआर कुल टहरी तोहरी था बहरे हमरे सब। और आप लोग का एक ठो जानकारी दिया का है, जुगुर छल्ला का वीडियो नाई आए पावत है, आप लोग बहुत परेशान होई गा हो। परेशान ना हुआ जाए, आपका हमार साथ है तो अनगिनत ना जानी कितना वीडियो तब तक दिखाए होब। बस थोड़े का परेशानी के कारण बिडौआ अबहीं नाई आए पावत बा। होई सकी तो अगले हफ्ता से वीडियो आवे लागी सोम मंगर तक। हाँ, जुगुर छल्ला का तो इतना सब जने याद करत हो कि काव बतावे। जुगुर छल्लो बहुत आप लोग का याद करत ही, लेकिन मजबूर ही, बिडौआ में आवे नहीं पावत ही, वो तो छटपटाते ही आवे करती। आप लोग का इतना कमेंट आवत है, इतना कि जुगुर छल्ला का वीडियो नहीं दिखा रहे, नहीं दिखा रहे हैं। क्योंकि पूछत है कि अब नहीं आएगा क्या? आई भैया, काहे नहीं आई? अरे थोड़ा सा सब परेशानी में है तनी, अब यह टाइम नहीं मिलत बा भैया, ओकरे बाद परी बिडौआ जुगुर छल्ला का है। अरे हाँ, तब तक हमरे लोग का देख लियो दुई चार रोज। हाँ, पार्ट वाइज वीडियो आवा करी जुगुर छल्ला का। अब चला जाता हमरे सब, आप लोग के कमेंट है बहुत कम आवेला, का बात है? यह बात है, नाम लियो तो कमेंट आई, नहीं तो नहीं आई। अरे भैया, बिडौआ नीक लागे तो लिख दियल करो नाइस वीडियो। अरे तो नीक लागी तब ना लिखिहैं, जब वीडियो अच्छा लागी तब लिखिहैं, नहीं अच्छा लागी तो कहाँ से लिखिहैं? अच्छा चलो, कौनो बात नहीं है, कमेंट नहीं करा जाता, कौनो बात नहीं है। अब चली था हमरे सब, आप लोग खुश रहो, हमरे लोग खुश रही। अब मुलाकात करिहैं, जुगुर छल्ला जल्दी अइहैं। अरे जब अइहैं जुगुर छल्ला, एक दो रोज पहले बताए उठी कि उनका वीडियो आवे वाला है। तो भैया बहुत टहर लिहन अपने सखी किहाँ, हमरे लोग का घर हूँ जाए के बा, तैयारी बनाई ली घरे जाए का।